हाँ, रात भर लगाए मोटर सींचत रहे गन्ना, रात के 12:30 बज गई, बड़ी थका लाग गई, थक के हम पंखा चलाइए, बहुत गर्मी लाग गई। और गएन गन्ना में पेशाब करे, तो का जानी कौन एक मनई रहा हमरे पीछे, एकदम एक बैग आवा तो कि गायब होइगा। जाए दिया, जौन होई देख लियो सारे, गायब हो जाए, होए कुछ सारे कल फिर सोवे। ये सरऊ, ई ना जानत रहे जौन बा कि हम 100 साल पुरान भूत होई। हम कब्र में सोवत रहन, ये गन्ना सींचत रहे, और ये हमरे कब्र पे मूत के भाग आए। ये का नाहीं जानत रहे कि इनके पीछे पीछे हम इनके घर तक का चला आउब। और इनके घर में हम हल जाब। ये का नाहीं जानते कि हम भूत होई, आर पार हल जाई थी। आज तो इनका हम छोड़ब ना। सरऊ बहुत आराम से सोया थे। का रहा? का रहा? वहाँ का कहीं दबावत रहा? काल का होगी? का रहा? तू दिखाता ना, हमें का रहा? लागत है कि का वाला तो ना रहा? रात की फिर से शुरू की। जय बजरंग बली। ए, सरऊ, आज लेके देखत रहे। एका राजन से कि हम अदृश्य हो जाई थी। आज शिव लागत बा परेशान कर दे। डरवा रे, मार डारत रहा आज हमें। बिहान में हुआँ जाए के पड़े बाबा के लगे। लेकिन पहले दर्शन करे जा सुबह, तब बाबा के लगे जा। चला ठीक बा। अब आज रात के सोउब ना, ऐसे हम जागा करब, ऐसे बैठ के, ऐसे, ऐसे जागा करब आज, ऐसे। आज सोउब, आज सोउब ना। नींद लागत बा, सोए करे का? ला, सोए जाए, अब की जौन में देखे। जय बजरंग बली, हनुमान ज्ञान, भुला जा, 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 बहुत सही है। जय भगवान, देखे रात की ना हो। झिन्नू, ओ झिन्नू भैया, झिन्नू भैया, झिन्नू भैया लागत है सोते हैं का? झिन्नू भैया, ओ झिन्नू भैया। अरे भैया। अरे भैया, का आज बहुत देर ले सोवत है आज। अरे भैया, का बताई, पूछा ना आज। का भा? पूछा ना आज। अरे भवा का भैया? अरे जौन अब देखा गन्नवा, कई बज गए? अरे जौन गन्नवा सींचत रहे हैं। रतिया में कहानी कस मनई रहा, आज हमें डरवावत रहा। अरे भैया। अरे वहीं देख ले रहे हैं एक थी। तो जाने भैया? हाँ भैया। बहुत परेशान करी, आज हमें सोवे ना दिस रात में। अरे हमें मार डालता है, कटाई दबाई लेता रहा भैया आज। अच्छा भैया, चला। अरे ऐसे, ऐसे हाथवा दे के ऐसे दबाई थी भैया, है करके ऐसे। अच्छा, अच्छा। हाँ। चला, अब एक दिन बाबा जानी थी हम। अरे चला, पहले दर्शन हाँ, चला। चला। दर्शन कहाँ करे चला थी? हनुमानगढ़ी। चला ठीक बा, फिर ओके बाद बाबा जी जाए, फिर हुआँ लेके चलना। चला ठीक है। हाँ, ठीक है। अरे वो ढोंगे वोंगे चलाना बाबा। अरे नहीं, एकदम आज चेक कर लिया 100 साल के एकदम। चला भैया, ये बाबा के 100 साल के एक्सपीरियंस बा एकदम भैया। बाबा पाखंडी तो नहीं ना? ये पाखंडी नहीं, चला आज मिलाई तो उनके। चला। चला। चला भैया, चला। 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 चला बाबा से एकदम मिला लाई। चला। चला, ढोंगी चला। ना हो चाहिए बाबा। अरे ढोंगी ना, एकदम गारंटी है 100 साल के बाद। अब चला चेक करी, चला। अरे आवा चला, बिल्कुल एकदम। हाँ। चला देखो, वाह बाबा है, बैठा है। हाँ, बाबा आप बैठा है। नहीं बाबा, हाँ, बाबा नहीं। बाबा प्रणाम। बाबा प्रणाम। बैठा, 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 बैठा। हाँ बच्चा, का हुआ? अरे बाबा, रात में लगाए रहे ये मोटर, सींचत रहे गन्ना। बस गए, पेशाब करे, बस घरे आए, बस पता ना का होई गया इनका। रात में तनिक अड़बड़ अड़बड़ लगाए रहे। हाँ, तो बाकी बस। ठीक बा, रुका, हम देखत है। हाँ। ओम चामुंडाय, ओम चामुंडाय, लब लब लब। ओम चामुंडाय, लब लब लब। ई हमरे बच्चे ना है ना बच्चा। हाँ बाबा, तो है। एका हमरे बाबा गुरुजी देखी हैं। अरे जल्दी जल्दी करा बाबा। बाबा हमरे 100 साल से तपस्या करते हैं, इनका तपस्या जगावे पड़े। अरे जगाओ भाई बाबा, जल्दी। रुका, हम बाबा के जगाई थे। हाँ। ये का धरा बा? बाबा। पानी वानी पी ली का? ए बाबा। हाँ बच्चा। बाबा, बहुत दूर से आए हैं, बहुत बड़ी समस्या बा है। का समस्या बा? देख लिया, बहुत पार्टीदार आदमी है। बहुत अच्छा, बहुत बढ़िया। ऐसे बाबा, देख लिया। रहा। हाँ। ससुरारी गवा रहा। हाँ। और लगाए रहा सेंट गमकौआ। अच्छा। और वही कहीं आवत रहा, एक ठे पीपल का पेड़ रहा। हाँ। और वही पर से जौन बा शैतनमा देखत रहा एका। हाँ। और वही पिछवाए ली। अच्छा बाबा। कही बच्चा तुम्हें छोड़ब ना, उहे आए का परेशान करे बा। पैसा कौड़ी बहुत लागे, का देबा? ये जितना लागे हम दिए खातिर तैयार ही। चला ठीक बा। हाँ। सुना? हाँ। देखा था का कहत बा ये? हाँ, झूठ बोलत बा ना? ध्यान दे रहा। ये रुका भाई तो। अवघड़ वाला पर ये समस्या सही ना होए, बाबा कहत है, और दक्षिणा पहले रख दिया। ये अवघड़ तो बलुआ बाबा, ये देखा जी पैसा हम तैयार है। पहले दक्षिणा। बाबा पहले दक्षिणा लेते, फिर आगे काम करत है। ये पकड़ा गिर पड़ते। ले बाबा। कुल का करे दे दिया? ये गिन लिया, कितना बा? ये बाबा बाय। कम तो ना बाय? जुगाड़ होई गवा बा, परेशान ना हुआ बाबा। बहुत सही आज लागे। हाँ। मजा आ जी। लेग पीस दिया। बकरा। आह, आह। हाँ, ठीक बा बाबा। ठीक बा? हाँ। चला ठीक, बुलाओ ठीक है। पैसा दे दिया होगा। बुलाओ थी फिर। बुलाओ बाबा। अवघड़ बुलाओ परे। हाँ। तोहरे ऊपर बुलाई? ना गुरुजी, हमरे ऊपर ना बुलाओ। सुबह से पाँच दाएं बुला चुका है, ये 5 रुपए की नमकीन खवाई थे। और दहिया मूज कइ दिए, एकदम दहिया वहिया दर्द करत बा। अरे यार, थोड़ा कष्ट और सहा। अरे नहीं, हमरे ऊपर ना बुलाओ गुरुजी, ज्यादा सही रहा। अरे सर, वो अपने ऊपर बुलाई। और का? वैसे हमारे घर फाट के बाद। अरे हमार का हाल बाबा, ओकर ना जानता है गुरुजी। का भाई? अरे बताई थी, दहिया मूज ही बा, ना बुलाओ बहुत ज्यादा। एक दाएं बुलावत ही, एकरे बाद ना बुलाओ, ठीक? ठीक बा, गुरुजी, बुलाओ। ओम, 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 जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। ना, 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 हमरे ऊपर ना, हमरे ऊपर ना, हमरे ऊपर ना, हमरे ऊपर ना, चलो ऊपर, चलो ऊपर, चलो ऊपर। काहे बुलाए रे? अरे सरऊ गुगुआ ना, दोनों आहे परेशान है, इन्हन का देख। उहे दुई ठी अगरबत्ती सुलगाई के, अउ उहे थरकावन दई के, सुबेरे छठही दाएं बलावत है। अरे चिंता ना कर, अबकी तुम्हें बकरा के पचौनी देबे। जल्दी कर, के समस्या देख। बकरा के पचौनी देबा तब तो ठीक बा। चल, चल, जल्दी देख। सड़वाने के रे, सड़वाइन से मिला है। अच्छा? हाँ। ओकरे बाद चला गई बगिया मा। हाँ। देखे था भैया? हाँ भैया। ये का बताई तो ये का बताओ? ये, अरे सुने रहा बस। ढोंगी है, बलतियावत है। बस। ए, ढोंगी ओंगी ना कहा, ना दे दिया शराब, हगबा दिनों रात। अरे बाबा, बाबा, गुस्सा ना बाबा। बस, अरे जल्दी कर, बहुत मच्छर काटा थे यहाँ। ए, एकदम। तो हम का करी, हमरो तो का करबा? अरे बाबा भाई, जल्दी, जल्दी करे। ठीक बा, ए, जल्दी कर। ठीक कह दिया। हाँ। पैसा हमार ले ले। हाँ। ले हाथ में पकड़ा। ओम चामुंडाय, ओम चामुंडाय, ओम लब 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 लब, ओम लब लब लब। अरे सारे लब लब आवे करबा, सारे के ओम लब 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 लब। जल्दी ठीक करा। ओम लब लब लब, ओम लब लब लब। अरे हे, का करता हो? का समझाओ यार। ओम लब लब लब। अमरूद है का? अरे यार, अमरूद ना। ओम लब लब लब। ओम लब लब लब। ओम लब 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 लब। ओम अंड बंड का टोला, ओम अंड बंड का टोला, अंड बंड का टोला। ओम लब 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 लब। ओम अंड बंड, अंड बंड, अंड बंड, ओम अंड बंड का टोला। लब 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 लब। जा, ई सही होइ गवा। झिन्नू? हाँ, झिन्नू भैया। हाँ। सही है? सही। तो बड़ा बढ़िया बाबा है। हाँ। अब हम जात हैं। जा, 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 जल्दी जा। जा। गुरुजी। हाँ। देहिया मूछ कइ डारे, एकदम हमरे ऊपर ना बलावा करा। एक तो जौने जगह बैठा है, हम मच्छरवे चाप डारे है। अरे सरऊ, हमहूँ तो चाप डारे है, का करी? अरे, लड़का बहुत तगड़ा बा। हाँ। अगर ऐसे नौटंकी ना करा जाए ना, हाँ, तो कमाई का ना मिले। हाँ। ठीक? हाँ। हाँ, करे रहा। गुरुजी। हाँ। इनके जब तक दिया आशीर्वाद ले लिए, जाए थे। आशीर्वाद लिया। अच्छा तब जा। बाबा। चला झिन्नू भैया, चला बाबा का आशीर्वाद लिया। रुक जा, उठाई दिया। उठा, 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 उठा। अरे बप्पा। पीछे, पीछे, पीछे। कैसे ली? कैसे मन किया तैसे लिया। ऐसे अरे सर, ऊपर है, बाबा के ऊपर चढ़ जाते हैं का? बाबा, नमस्कार। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। आशीर्वाद देता सर, श्राप दे दिया। खुश रहा। बाबा। खुश रहा, खुश रहा, 20 गदारा हूँ तेरे, 20 गदारा। जी, जी। ये बहुत बढ़िया बच्चा बा, साला बहुत शरारती रहा। हाँ भैया, भैया, चला। चला आओ। चला। चला। झिन्नू भैया, अरे देखा जा सारे बब्बो है। ढोंगी तो ना है? ढोंगी है ये, देखा था, काव काव बताई थे। चल देखी तो, पलटियावा। रुक जा, पहले चुप्पे से ही देखा जी। चल झांका जाए पहले यहाँ से। गुरुजी। हाँ। तो आधा दे दिया। कैसा आधा हो? अरे, पेट हमरो तो बाय। ओकरे बाद जौन संजोग 2 किलो मुर्गवा लागत है। अरे, मुर्गवा। अरे, सरऊ हम ना मंगाई थी, इस बात करता। अरे, का वही जौन बा, एक ठी बोटी खवाई दिया था, तीन चिप जौन बा, उकर दिया था, का मंगावा था? अरे, सरऊ के मंगाए रहा लमका वाला बोतल। अरे, लमका तो कुल तो तू ही चाप गए रहा हा। चला, ठीक बा, लिया, करा। ई का बा? खावा 10 रुपया बिस्कुट खा, आराम से सोया। सुबेरे से 5 रुपए की नमकीन चबवाए है। हाँ। हाँ। और ई 10 रुपया में का होए जौन बा? 10 रुपया में राजू पूरा गाँव बरिया है सर। हमें आधा हिस्सा चाहिए, आधा, गुरुजी। ना मिले आधा। और घर बलाई हम अपने ऊपर, सगरो ऊ करी हम, ओकरे बाद पूरा माल अपना चाप जा। सर, वो घर बलाए है कि नौटंकी करत रहे सर? अरे नौटंकी करत रहे जौन बा, लेकिन करत तो रहन है, ठीक तो हम ही करेन है। तू का करया? हाँ, हाँ, सही बताओ था। तो ले पकड़ा, ई 500। ई 500 में काम न चले गुरुजी। अरे यार, जब हम ही कल हे चला। 500 ना, आधा, आधा दिया, आधा। आधा। ई का बा? आधा है राजू। सुबेरे से भूखे मार डारिया। मार डारिया? और का, ई का बा? अरे 5 रुपए के नमकीन खरीदे है, कई दाएं चबवाए है जौन भाई, एक 5 रुपए की एक पैकेट चबवाए के, एक ठी बची बकाया संझक चबाए लिहा, दोपहरे नाश्ता हो जाए। अरे सरऊ सुबेरे से 20 पैकेट चाप गया है। 20 पैकेट कहाँ? एक दुइये पैकेट तो मंगाए रहे, हाँ। 20 पैकेट ओका चाप गया, सारे ठंडक बोतल 2 लीटर मंगा रहे, मुँह चाप गया। देखिया, हाँ, बांटत रहे पैसा। का कहीं? चला, चला। चला, अब लतियाई तब। चला। आधा दे दिया हमें। आधा दे दिया जौन बा। और नौटंकी सगरो हमहिन करे ही जौन बा। पैसा या, या, पैसा बांटत है। लुको, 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 जल्दी कर, पैसा जल्दी कर। पैसा, पैसा जल्दी कर। पैसा। गिन लिया को धरे तो ना है। यही मारा कहन जौन बा। रुक जाओ, खोल, खोल दिया। अरे पोल हम का खोले, यही मारा कहन आधा दे दिया, आधा दे दिया कल्ले मा। हाँ। लेकिन तू चिल्लाए लाग्या, हम का करी? हाँ, सरऊ तू मरवाए देबे है, कुटाए देबे है। मरवाए का देबे है जौन बा। झिन्नू भैया ठीक बा। बाय, बाय। धरा, धरा, अंदर धरा, अंदर धरा। आज तो सबन को मारे के बा सारे ढोंगी। नौटंकी कहाँ करत रहे नहीं? हाँ यार। पहले चक्कर मारा। अब बताओ। हाँ। का बा? हाँ। का करत रहा? काऊ करते हैं ना, तुका सही कह दे, ई जौन बा, बल्कि सही कह दे। 5000 और दिया। हाँ, कुछ भइन ना रहा। हाँ। यस ना ओकरा नहीं, शराब दे दिए अब हम। शराब ना तो ई दे दिया बा। शराब दे दिए अब हम। गुरुजी। हाँ, शराब दे दिए, का रुक जा। मार का, मार, मार। चल, मार, मार। मार, मार, मार। पीछे मार, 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 मार। अरे, अरे, मार। अरे, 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 अरे। ओ, अंड बंड, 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 बंड। बंद कर, अंड बंड, बंद, बंद। मार, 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 मार। मार, मार, मार। अरे, हमारे गुरुजी का मार दिया है। ए, ए, हमारे गुरुजी का थप्पड़ मार दिया, ठीक बा, लेकिन अगर चप्पल से मार दिया तो जानी। थोड़ा ठाठी जाए यार। अरे दादा हो, अरे बप्पा, ए, ए, अरे बप्पा, ए, हमारे गुरुजी का चप्पल से मार दिया, अगर मलार के लतिया दिया तो जानी। अरे बप्पा, बचाओ बप्पा। अरे चलवा सारे, बचाओ। अरे चलवा सारे। पकड़। सारे आवत ना है, सारे बहुत मारिन, इतना लतियाइन सारे, देहिया हुइया टूटी के दादा रे। अरे सार चेलवा कहाँ गवा? कहाँ गवा सार? अरे चिया सरऊ लुकाने, सरऊ बाहिरवा निकरबा चेलऊ, सरऊ कुटाए दिहा हमें। का भवा? देहिया हुइया सारे मुँह होई गए। ज्यादा होई गवा का? अरे सारे बहुत मारिस, बहुत मारिस। सारे अपना तो भाग लिहा सारे, कहें रुका, रुका, रुका। सारे यही भाग तो लिहा। मारा कहन गुरुजी। अरे दादा ये आधा दे दिया, लेकिन तू का तो अरे पूरा बप्पा। फला था कि हम अकेले चाप जाई, चलो 10 रुपया दे दी। अरे सरऊ दियत ना रहन है। बदियम दिए लागे जब दिए गले वनन तो मोट पार्टी यही। अरे दादा हो, गलवा अलवा सारे मारे है भाई। बहुत मारे गुरुजी। अरे बहुत मारे बच्चा, अरे दादा। देहिया मुँह होई गई। अरे सरऊ पूछा ना, तू धुआं तो तरफ भाग निकलत लिया बा। अरे सारे हैं कि धुआं निकलत बा, भर भर गए रे दादा। अच्छा, पिरात तो ना गुरुजी? अरे सारे पूछा ना, इतना सारे कूटिन, इतना कूटिन। गुरुजी? कोलार वाला ए सारे गुरुजी, मारे। गुरुजी, हाँ। ऐसा करा। हाँ। और करबा? अरे बंद कर सारे ये सब काम। आज से गुरुजी ना, हम तहार गुरु, तू हमार चेला। जरूर बता। कस्टमर कैसे डील करा जाए, तो उसे हमसे पूछा। चला, हाँ। सरऊ और घंटी वंटी उतार के दे दिया, हम आधा दिए, आधा। सरऊ तो खुद चापा बा। चेला सारे तुम्हें बाबा बनाई थी, चापा जाबा, वो मियाला दुरुस्त हो जाबा। चला, ठीक बा। कंठिया वंठिया निकाल के यही लगते अब दे दिया। ले लिया सारे। सारे वो मियाला मरवाए, हाँ, सारे देहिया हिया ढूंढिए बा। आज से हम गुरु हो गए। गुरु का, तू एकदम सबसे बड़ा बाबा हो गया। बाबा हो गए? सबसे बड़ा बाबा। तो चला गुरु, चला। चला।